काहे सुबेरे सुबेरे मार लड़के चिल्लाइन आवत है? कौन काम बात होई है? एक एक किलो ससुरवा राशन खात है, रच के कहे पुअरा थिमाई दे, गजरिया गाँज दे, त सरवा सुनते ही नाई बहे। का जानी का करत हन बुजरऊ सार घरवा में, दही जमावत हन। देख ले, तो कह देते अच्छी तरह से, समझाई देते कि हमें गारी मत दिए। ओहो, एक तो तीत लौकी, दूसरे चढ़े नीमी पे। एक हमार बेटवा बा, सुबेरे सुबेरे ठंडी में परेशान कइ धइन आवत है तू एके। अरे मम्मी, हमसे सुबेरे से तीन चार बार पानी भरवाएन है, लेटरिन का डब्बा भरवाएन है। उ रचका संडासिया वाला डब्बा भर के लेके आ रही, झूठ बोलत है। अब इतना गुस्सा से देखे का जरूरत बा? का बात बा है? याद आइ गे मम्मी, दूधा हमसे बीड़ियो मंगवाए रहन। ये समय कुछ ज्यादा इतना उड़त है तू? मतलब समझे ना हम कुछ। अब वहाँ आए के गजरिया पे ठूस ठूस के मार दे तो समझ जाबा। अरे हम तोर कसम खाए कहत है, हम बीड़ी नाहीं पीत। पिए के बा तो सिगरेट पी, बीड़ी का पी? का कहत है? अरे हम कहत है कि हम खुदे बीड़ी सिगरेट नाहीं पीत, ओकरे पीछे खुदे लिखा रहत है कि तंबाकू पीने से कैंसर होता है। देख, हमें ऐसे ते डेली डेली मत डांटा कर। आज हम पेपर पढ़ के आए, ओमा लिखा रहा। हाँ, का लिखा रहा बतावत है। हाँ, लिखा रहा, बीवी बच्चों से परेशान पति घर से फरार हो गया। तू मर जाता काहे ना, चाहे भाग जा। घर चलावत है कौनो? कबो घरे में 4 रुपया लिया के दिया है? कबो हम घरे काम नाई करी, खेती काम नाई करी, ऐसन बोलत हो तू? सूट बूट टांगे रहबा, केहू आए कह दे चला हवा लड़की देखे के बा त चल देबा, वहीं छोला समोसा गटकाई लेबा। घरे के तो तुम्हें कोनो टेंशन ही नाई बा है। घरे मेहरारू खाए या ना खाए, लड़किया खाए पिए या ना खाए पिए। ऐसे काहे बोलत हो? पूड़ी खाए जाए थी ननके के नाई ले जाए, और तुम्हें बिना जेबवा में चार पांच ठो पुड़िया नाई ले जाए चुराई के। ए सारे, जो पुअरा लेके आओ, जो पुअरा का आटा ले आओ जल्दी जल्दी, चौपती जो ले आओ। उ आज पुअरा न लियाए, तू जा खुद लियावा और खुद गाँजे। और अगर आज गजहर न तैयार भ, तो भगवान कसम हम कह देते, हम अपने नैहरे चली जाबे अपने बेटवा के लियाए के। जा तू, कहिया ई शुभ दिन आवत, जो तू नैहरे जातू। का कहा था? तनी फिर से कहा था? अरे हम कहा थे कि सुबेरे सुबेरे ऐसे झगड़ा ना अच्छा लगत। ठीक बा, जा तू, अच्छा तू अटवा ले आओ तू पुअरवा का। अच्छा, हम मर गए इतना कुल धान पीटत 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 पीटत, और तू मर गया नु जेबा में चूरा भर के घरे घरे खाली बतिया। जा अपन लेके उठा करा, हम न लियाओ पुअरा, हम देबे न करबे, एको अटिया न दे पुअरा, जाए के लेके मने ने अपन गाजे। न अटिया देबू न प्यार देबू तो का देबू? तोहार मुँह देब तोहे। प्यार देवे लाए तोहार सहूरे नाई बा, तो के तोहे प्यार दे? हमें बिना कबो टाफी चॉकलेट लियोबे नहीं करता। हमरे दोस्त लोग हन, उन्हन बतावत हन कि उन्हन के पापा ये बड़े बड़े एक एक हाथ के कैडबरी संझा के लियावत हन। सराउ नहीं था, अबे तोके लियावत नाई रहे लॉकडाउन के पहले टाफी चॉकलेट? सही से बोलिए, खरीद के लियावत रहे टाफी चॉकलेट? हाँ, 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 खरीद के लियावत रहे। नहीं मम्मी, दुकाने पे खड़ा रहे और ऐसे बतियावत बतियावत डब्बा खोल के दू चॉकलेट टाफी जेबा में डाल ले। तबे तो हम पूछत रहे, कहिया से बड़ा खरीदार हो गयन। अरे यार, हमारे एक दोस्त लंदन जाए वाला बा है, अगर उ चला गया तो हमें कोनो टेंशन ही नहीं बा है एकदम। सारा कपार के दर्द दूर हो जाए, बस ओकर कैसे वीजा तैयार हो जाए बस। अच्छा, ऐसा लगत है कुल कमाई तोहरे घरे देउ। अरे यार, कमाई न दे तो कम से कम उधार बाड़ी तो दे सकत है उ। अगर हमें ज्यादा रिस आएगी ना, खुन्नस बढ़ गई ना, तो तुम्हें आई कोई गजहरे पे मुअन का मार मारा, बताई देते। हमें एक बात समझ में नहीं आवत, तुम मेहरारू हो कि केतली, जब देखा तब फट से गरम हो जात हो। मम्मी आज नहीं दोहरे देते ही गजहरिया पे। हाँ, हाँ, साल भरे कुल त्योहार नियरान है, कम से कम यही पिटाए जाए, इनका बुद्धिया खुल जाए। अरे यार, सोचत रहे धान उन बेच दे थोड़ा, लेकिन धान सस्ताई गवा बा है। अरे बेटवा, अब तो मौसम आई गवा बा कंडा के, पूड़ी उड़ी खाए वाला है, पूड़ी उड़ी बनत है ना? मम्मी पूड़ी कंडा के, मम्मी कंडा के पूड़ी है, मम्मी पूड़ी। न कुछ लियावे के, न उआवे के, बस खाली लड़कन के लहरा लगाई दे। अरे हम का करी, हम तो खाली कंडा के पूड़ी कहे है ना। मम्मी पूड़ी, मम्मी कंडा के पूड़ी। चल अच्छा, एकादशी के दिन बनाई देबे। खाए पिए वाला सामान एक दिन पहले ही बनत है। ए जाने मन, कहत है ना, अपन मुंह बंद रख। डार्लिंग, ओ मेरी डार्लिंग, डार्लिंग। ई डार्लिंग फार्लिंग ना हमके बिल्कुले नहीं जमत, समझा? डार्लिंग फार्लिंग हमके कहिए मत, नहीं भा निकालब चप्पल धोए दे, बताई देत है। मुंह फुकाऊ, पता नहीं ई का बोलत रहत है, डार्लिंग फार्लिंग। पापा, मम्मी गए। का करबे बेटवा, तोरे मम्मी के लगी रहत हमेशा जल्दी। जा बेटवा घरे ते जा, लोट के, ऐंठ के, नाच के, गोइठ के कंडा के पूड़ी बनवा दे। जा बेटवा जा, सबके घरे कंडा के पूड़ी बने, जा तू बनवा दे, जा। मम्मी, पूड़ी, मम्मी, मम्मी, कंडा के पूड़ी। देखा भैया, आइडिया हमार कमाल का ही हुआ, ठीक बा? ए, तोहू सब कहते भैया, अरे, तनी हमार चैनलवा सब्सक्राइब कइला, चैनल के नाम हो बनवारी काका टीवी। ए, तनी हमरे चैनल के सपोर्ट कर भैया, अरे।